हमरे पड़ोसवा क मनइया कुल कहाँ चलि गइनन है? नाई एको देखाई देत बाटे। मरि वरि गइने का हमरे कुल टोलवा क मनइया? नहीं त बहिनी लोगन बैठ के कुल मेहरारुए हमने गम्मत करी, बैठ के बतकहिया करी, पंचायत छाटी। आ ललकियो दखिनहिया भतार काटी नाई देखाई देथिन, माई लोगन पता न कहाँ कहाँ चली गइल बाटिनी। आ अकेले बैठे बैठे बहिनी लोगन नीक नाई लागत बा। केहू के चाई चुगलाई नाई बतियावे के मिलत बा, ना केहू के बुराई बतियावे के मिलत बा। केसे बतियाई अकेले? का बताई हमार दीदी बहिनी लोगन, जब तक नाई दूसरे के चाई चुगलाई बुराई बतियाइल, हमरे अंदरवा कमजोरी महसूस होवे लगला। अब बेचैनी ऊपर से, अब बहिनी लोगन बीपीओ लो हाई हमार होवे लगइले। का करी, केसे दुई झोंक चुगली बतियाई? ललकिया दखिनहिया भतार काटिन से ठिकाला, ओन्हे हमरे हाँ में हाँ भरइनी, ओन्हु त हमरे से बड़ी चुगलही बाटिनी। कहाँ कुल हेराई गइनी, एको समझे में नाई आवत बाए। करला भरोसा एक बार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो। अरे दादा रे दादा, का रे कलुआ करौछवा, बगर बरसतवा त छाता लइके कहाँ जात बाटे? जा ए बड़की अम्मा, खाली छाता बरसाते के दिन में लगाई जाला? आ घाम इतना तेज से होत बा, नाई तोरे लौकत बा? बगैर छाता के चलब, करिया होइ जाब कि नाई? अरे हमरे दादा रे दादा, हे देख लिया, करौछवन के अब घाम लगत बा, करौछवा छाता तान के चलत बाटे घामे के मारे। ए बड़की अम्मा, देखू फिर ताना मारली। हमें देख बड़की अम्मा, ताना मत मारल कर, करौछवा, करौछवा। यही के नाते से हम छाता लेके जाइला घामे, ताकि और न करिया होई। देखत त बाटी आज कहिए से हमें खातिर लड़की खोजत खोजत एको नाई भेटात बाटिन करिए गुने। त नाई जानती बड़की अम्मा, तोरे नाई लौकत बा, तोर लागत बा निगाह कमजोर होइ गइल बा। अब तनी देर हमार चेहरा सफात बा, गोराए वाली क्रीम लगाइले बड़की अम्मा, त बता घमवा जा त नुकसान नाई करी, यही के नाते छाता लेके चलत बाटी। और ते और रे बड़की अम्मा, हम अपने स्कूलवा में जाइला, देखिला जौन गोरहर के लड़के वे रहे ने, कवनो लड़किन के आँख मार देनी तो उन्हो आँखिया मारेनी। और रे बड़की अम्मा, हम आँख मारत मारत अपने आँख उलट पलट देइले ने, तबो हमरे ओर कौनो देखती नहीं। आँख मारे त बतिये छोड़ दे वन्हन के, वन्हने हमें देख के मुँह 52, 75, 76 मेल बनाइ के ऐंठ के चली जाइनी। देख, देख बड़की अम्मा, देख मोर दहिनी अँखिया, देख केतनी छोटी होइ गई है आँख मारत मारत। का रे कलुआ करौछवा, तोके नारायणी माई उठाई के लई जाए, भगवती माई तोके हैया तावन पकड़े, त जाए ले स्कूले में नैन लड़ावे, आँखी लड़ावे, आँखी मारे, आँखी मारे के फीस तोके दई जाती बा। जा बड़की अम्मा, त गलत समझती बाटी। हम ई सोची रहे कहूँ हमसे पट सट जाए ताकि तहर लोगन खातिर आसान होइ जाए, कम से कम 52 लड़की, 75 लड़की तो नाई देखे के पड़ी। आ नहीं त बड़की अम्मा तोके लड़की खोजत खोजत चप्पल खियाई जाई। आ 20 जगह जाबी अम्मा, 20 जगह पैसा देबी, तोर रुपया बताओ केतना खर्च होई? ओको हम पटाए सटाई लेब, त कुछ नहीं खर्च होई, वही बियाह गौना हमार कई दीहा। का रे कलुआ करौछवा, तोरे अम्मा नाई, दखिनहिया नाई देखाई देती बा, आ ललकी नाई देखाई देती बा, कहाँ कुल चली गईनी है? जा बड़की अम्मा, तोसे नाई बताए के गईनी है, खेतवा निरावे गइली बाटिनी, आ आवते होइहैं अब्बे भूखाइल पियासल, सबेरवे सुत उठी गइली बाटिनी, आ ते आधा खेत निराए नकचवले होइहैं, हम त पानी लियावे कहले रहनी खेतवा, हम त भुलाइए गइनी, ना लइके गइनी। भतार काटी ले ले, चुप्पे चुप्पे आपन खेत निर्वाही करती बाटी, आ हमसे नाई एको दाई बतावत जरूरी समझनी। बतावा बहिनी लोगन, वही हमहू मुँह चाही निरवले होइत, उन्हने न अपने खेत आधा निराए भइनिन, आ हमरे खेते में एतना खर अज्जर क लागल बा, एबे हमरे खेते में खुरपी नाई भिड़ल। उन्हने बहिनी लोगन हमार भला कहियो नाई सोच सकतीन, उन्हने सोचती होइहैं कि बड़की जिज्जी के नए धान पिसान होए, यही के मारे नाई बताई के गईनी, आ हम आए के अपने पूरा टोलवा मोहल्ला में खोज नौली कहाँ कुल चली गईनी। आवा आज माई लोगन भतार काटिउ ले ले, आजी काकी नानी मौसी लोगन, आज बवाल धइले बा। हमें काहे नाई कुल बताई के गईनी कि बड़की जिज्जी खेत निरावे चलत बाटी, तुहू चलबू, अक्को दाई तो पूछे के चाहत रहल है। ए बड़की अम्मा, तब हम चलत बाटी, फुलगेनवा हमार इंतजार करत हिय। का करबी बड़की अम्मा, जानत बाटी वो कौनो हमसे बोलतिन बतियातिन नाई, अकठी वो फुलगेनवा बा जौन हमसे इश्क करैले। जवन गाय भैंस सबसे कम नंबर जीते के हम पूछो के कलुआ पूछत बा। का करी बड़की अम्मा, देखो हमार लाचारी मजबूरी के तनी बा करिया गुने। इहे सोचत है बड़की अम्मा, कौनो गोरहर लड़की मिल जात न ते करौछी के छोड़ी छाड़ी देइत। एसे नाई बियाह हुआ कर बड़की अम्मा, चिंता उंता मत करल कर, तहा लोगन जन हरदम के लइके हम ताना मारे लिया। जानत ही बहिनी, निरावत निरावत पियासी के मारे हालत ही खराब होइ गइल, मुँहा बाझे लगल यक्कई में। का कही जा बहिनी लोगन, चट्ठी घर गोरुओ बाटे, निराई के कहनी घसिया काट के लेहले चली, हिम्मत त नाई लेत रहली आवे भर के। चला ये ललका बहिनी, जल्दी जल्दी चला, पहिले मुँह धोए के पानी पी जा, खाना खाए जा, फिर ओकरे बाद कुछ होई। तुहू जानी हो हमार दखिनहो जिज्जी, निराई के आइ गल बगैर नहाए खाना थोड़ी ना खाए लायक रही। हाथ गोड़ धोए के हम तो नाई हमसे खाना पची जब तक नहाब ना, चाहे यक्के लोटा नहाब त का से। अब्बे ललका बहिनी, जा भगवान जुड़वनिया कइ दिए, फिर भागल भागल खेतवा में चलल जाई ताकि आज जिए का खेत निराई उठे। का हो हमार बड़की जिज्जी, का रे कलुआ, कवन पंचायत होती बा? जा हमार बड़की जिज्जी, तुहे पंचायत बगैर करे रही नाई पवत तू। अतनी बेरे आज हमने नाई बाटी त कलुआ से पंचायत छाटती हो। का रे भातरा काटी ले ले, तन्हे बतावा कैसे गईला, कैसे गईला खेते बगैर हमें बतावले? भतार काटी ले ले, अगर हमार खेत न निरवलू ने त जान लिहा हुए, तोहर लोगन का दौ टेढ़ा रही है। कैसे जा जाए अपन खेत निराए लहलू माई लोगन, हम नाई बतावलू है, हम नहीं त नाई चलल होई त अपन खेतवा निरावे। ए हमार बड़की जिज्जी, तू ही त कहत रहलू हम नाई अपन खेत निराई बुराई बे, उठबू 8 बजिया त के तुहे आई बलावे हमार बड़की जिज्जी? हमने 3 बजे के उठल बाटी, खाना पीना बनाई के 4 बजे खेते मन के गयल बाटी, तोहरे बस के बाती बा? त हमरे बस के बतिया नाई बाटे भतार काटी ले ले, तोहर लोगन के बस के बतिया बाटे ने, खेतवा चल के हमरो निरवाया, नहीं त ने एक्के हाथ के मनई बाटा तहन्नी ने, लोकइबो करकटवा पे जाबू नानी लोगने। अरे दादा रे दादा, ई कवन जबरदस्ती हवे हमार बड़की जिज्जी? तू अपना निरावा, हम अपना निराई, काहे तोहार निरावे जाब हमार बड़की जिज्जी? अबहिन 5 बीघा हल हमरे खेत निरावही के परल बाय, हम अपन छोड़ के तोहार निरावे जाब? ओहो हमार बड़की जिज्जी, अपने गउँवा में कांड होइ गयल, कुछ जानती हो कि नाई? तोहरे कउनो कानो कान खबर पहुँचल बा कि नाई? हमें त नाई लगत है बड़की जिज्जी, तू जानती बाटू, नाई त हमन के पहिले में बताए होतू। कउन कांड री ललकी दखिनैया अपने गउँवा में होइ गयल और हमें नाई पता चलल? अरे दादा रे दादा, हम खबरी लाल एक मेहरारू मनई, हमें नाई पता चलल। कवन बात है री दखिनैया, कवन कांड होइ गयल? ई हमार बड़की जिज्जी, मंगरू क बिटियावा नाई तू जनतू, लइके भागि गई एक ठी लवंडा के। ओही हो हमार ये दादा रे दादा, ओके तो सब गाँव भर का बड़ा सीधावा जानत रहा, सब कहा गाँव भर में सबसे सीधावा ई है लड़की बाय। केहू और यक्को दाई निगाह उठाई के नाई ताके, आँखी गड़ते जमीनी में जाए, गड़ते जमीनी में आवे, आ कैसी ऊ कवने के इश्कबाजी के चक्कर में फंस के भाग गईली। का करबू हमार बड़की जिज्जी, जौने लड़किया चरबरहिया रहइन ओन्हेन का अंतवा मिल जाला, आ जौने घुरमुसहिया रहइन ओन्हेन का अंत नाई मिलती, ओन्हेन भीतरे भीतरे बहुत बड़ा कांड कैनवैनी। हमरे त विश्वास है नाई ललकी दखिनहिया पहुँचत है रे कि सुंदरिया ऐसन काम कर सकैले। जाए दा हमार बड़की जिज्जी, जेकरे बारे में जेतना न जाना ओतने ठीक रहाला। आ का करबू हमार बड़की जिज्जी, और हम लोगन से का देना लेना बाय, चाहे जौन मन कहे तवन करे उनके बिटिया। अउ तो ललकी दखिनहिया कौनो भतार काटी अपने टोलवा महलवा में झगड़ा लड़ाई नाई करती हैं कि देखे के मिले। जब कुल मरिया करे में झोटिया वाले पटकी पटका गाली गलवज वन्हे बोली बोले, वन्हे बोली बोले, हम सुन के देख के बहुत मजा मिले ले। हमें एक बेला खाना ना मिली चली जाए, लेकिन झगड़ा देखे के जरूर मिले। इहे बाबू भैया लोगन मेहरारून क पंचायती है, जहाँ तीन चार मेहरारू इकट्ठा होइ गईनी, आपन दुख सुख या आपन घर के परिवार क बात नाई बतिया सकतीन। तीसरवन क खाली बुराई बतियइहैं, गउँवा में का होत बा, का ना होत बा, इहे कुल इन्हन के बहुत नीक लागल बतियावत के। ए ललकी दखिनैया, अजोरे बाबा क पतोहिया जौन भागलाल पकड़ के आई। का रे मोटकनवा भैंसिया, हथिनंदनवा, खाना पीना बनाइबे छोड़ के यही दुआरे पे रोज मीटिंग पंचायत छाँटैली, यानी कि मन के घर के ताका झांकी करैली। अब तुम्हारे पर दुई लात मनई होइ जाबी, कुली भुलाई जाबी दादागिरी। अरे दादा रे दादा, ई हमरे झिनकुआ के पप्पा कहाँ से परघट होइ गई न, गए रहन कामे पर से, कैसे बड़ी जल्दी आइ गई न। जा ललका बहिनी, भया रफाजी है, ते बड़कू जनी हम लोगन के गरियइहैं। चला अब हमरे पतली गली पकड़ के निकर लेवल जाई, जानत बाटू इतनी बेर भूख पियासी लागल बा, नाई हिम्मत रह गई बा लड़े भर के। कह दाई कहिल मोटकनवा, ये न कर वन कर बुराई पंचायत मत कैल कर, लेकिन ते अपने आदत से बाज नाई अइबी, तब दियत बाटी आज तोके प्रसाद, ताकि अपने आदत के सुधार लियाते। अरे हमरे झिनकुआ पापा हो, छोड़ दे, छोड़ दे हमरे झिनकुआ पापा। कान धरत है, आज के बाद केहू के बुराई नाई बतियाई, नाई चाय चुगलाई बतियाई बे हमरे बनवारी हो। का रे हथिनंदनवा मोटकी भैंसी, अपने मर्दे के नाव लइके बलैबी, नाव लइके पुकरबी? नाही स्वामी जी, तुहा नाई नाव लइके पुकारब, गलती होइ गल, माफ कर दे स्वामी जी। अरे दादा रे दादा, ललका बहिनी, चला अब हमने निकल लेवल जाई, बड़की जिज्जी अपन जलवा यहीं देखइहैं। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।